आज आप लोगन केन भैया एक ठो बहुत फनी और हंसे वाली शायरी सुनाई, तो आप लोग ध्यान से सुनियो और का एंजॉय कियो और हमरे चैनलवा कहियन सब्सक्राइब जरूर कियो। प्रभु जी नए साल में माला माल कीजिए, टमाटर के जैसे लाल मेरे गाल कीजिए। झगड़ा मिटा दूं सारा हिंद पाक का प्रभु, झगड़ा मिटा दूं सारा हिंद पाक का प्रभु। इस्लामाबाद बस मेरी ससुराल कीजिए। तो दोस्तों, आप लोगन कहियन ई शायरी कैसन लाग? इका हम नाय लिखे हन, कोई दोसर लिखा है, लेकिन हमें अच्छा लाग तो ओका लिख लिहन, वो आप लोगन कहियन सुनाई दिहन। और अगर अच्छा लाग होई तो जरूर शेयर किहो, लाइक किहो और कमेंट किहो। हमरे चैनल कहियन सब्सक्राइब भी जरूर किहो। धन्यवाद।